भैया, 4 मिनट में हमें बतावे का है, का होता है। तो देखा जाए कि एक तो बात है समाज में, तो समाज में जौन शहर के समाज है, जैसे लखनऊ, बहुत समय पहले एक लेख लिखे रहे, लखनऊ में कितनी अवधी। तो लखनऊ में हमें बहुत अवधी बोलत लोगन के परिवारो ऐसे नहीं मिलते जो नहीं बोला जाए, खड़ी बोली हिंदी वाला है, लेकिन गाँव में बोली जाती है खास। तो गाँवें है जौन अवध में अवधी का बचाए है। तो अब हुआँ के लोग निकलत हैं तो दरअसल उन लोगन के साथ ये चेतना नहीं ना कि भाषा का देहाती, जौन थोड़ी देर बात है पहले, तो वो समझ के धीरे धीरे वो संस्कृतिकरण, कल्चराइजेशन जौन होत है, तो ओकरे प्रक्रिया में अवधी से कटे का वो कल्चर वो समझ लेते हैं। तो ई एक खराब चीज़ है, लेकिन तब वो गाँव में भी है, शहर में वो चीज़ ज़्यादा हो गए है। दूसरी चीज़ है कि साहित्य में कैसे अवधी है, तो आधुनिक काल में हम बात का आगे बढ़ा नहीं पाए रहे हैं। आधुनिक काल में घाघ हो के बाद जौन है, तीन बड़े कवि हैं, रमई काका, वंशीधर शुक्ल और ये पड़ही जी। पड़ही जी सबसे पहले आवत हैं, फिर रमई काका और वंशीधर शुक्ल। मृगेश जी हैं, आचार्य विश्वनाथ पाठक हैं, और तो फिर कई कवि हैं इस तरह से। तो ये है, आधुनिक काल बड़ा समृद्ध है, जौन 1900 से लेके 2000 और वहीं तक चलत है। और ओमन बहुत कवि हैं, लेकिन अब कुछ पाठ्यक्रम का छोड़ दीन जाए, बाकी उनका सबका पढ़ावा नहीं जात, बतावा नहीं जात कि हमरे पास ऐसे कवि हैं। तो एक चीज़ ये है, फिल्मन में जहाँ तक बात है, आज के समय में तो फिल्मन में कुछ आंशिक रूप में अवधी गया है, लेकिन जैसे भोजपुरी फिल्म के उद्योग है, ऐसे अवधी फिल्म के उद्योग नहीं है। तो ये जौन है एक खामी है, एक कमी है एक तरीके के। अखबार अवधी के कबो नहीं निकला, अवधी पत्रकारिता सरकारी सहयोग से नहीं है, और तो और लखनऊ में कोनो अवधी अकादमी नहीं है। ये के सबसे बड़ी बात, अवधी भाषा का लेके कोनो आंदोलन नहीं है। बहुत अच्छी। ये कौनो आंदोलन नहीं है। पिछले 6-8 साल से लगातार ये बात कही थे कि अवधी भाषा का लेके, जैसे भोजपुरी वाले का तो उनके सीमा है अपन, अगर लागत है कि उनके सीमा है तो सीमा से हट के आप भाषा का आगे बढ़ा कहीं आंदोलन कर सकते हैं। आठवीं अनुसूची का लेके बहुत लोगन में मतभेद है कि हमें मांगे के चाहिए संविधान के आठवीं अनुसूची में जौन भाषा का रिकॉग्नाइज करत है कि नहीं, तो एका लेके मतभेद है, लेकिन एक आंदोलन तो हुए के चाहिए ना भाषा का लेके। ना कोनो बड़ा नेता अवधी में बोले, एक प्रमोद तिवारी हैं, वह बोलत ही, अभी राज्यसभा में बात उठाए रहे आठवीं अनुसूची का, और बाकी, लेकिन यही देखो बगल में बघेली, जेका दक्षिणी अवधी कहत ही, हुआँ के नेता हैं, जनता के बीच में जाके वो बघेली में बात करत ही, जनता उनके साथ बघेली में संवाद करत है, लेकिन अपने यहाँ के नेता बात नहीं करते। और एक चीज जौन सकारात्मक है, सबसे ज़्यादा अच्छी चीज़ है कि सोशल मीडिया के आए से, न्यू मीडिया के आए से, इंटरनेट के आए से एक अवधी के लिए बहुत बढ़िया भवा है, जौन पहले नहीं भा रहा है। तो अक्सर होत है कि टेक्नोलॉजी आवत है तो कोनो भाषा का कई बार बहुत ज़्यादा ऊर्जावान बना देती है। और यह रूप मा अवधी बहुत आगे, तो हम जौन वेबसाइट के काम करित हन और ई मैगजीन निकालित हन, ई बिना टेक्नोलॉजी के होए नहीं सकत रहा। हम आज के 20 साल पहले एक अमरेंद्र नाथ त्रिपाठी ई सोच के ई काम कर नहीं सकत रहा, तो ई टेक्नोलॉजी आए से संभव हुआ है। आज फेसबुक है, व्हाट्सएप है, और जौन है जितना माध्यम, यूट्यूब, आज के 10 साल पहले यूट्यूब पे आप अवधी डालते तो मुश्किल से 10 वीडियोज मिलते। आज यूट्यूब पे आप डालिए, 1000 वीडियोज मिलते हैं। कॉमेडी बनती है। राजू श्रीवास्तव तक इस समय चार कॉमेडी के एपिसोड अवधी में बना चुका है, अवधी स्पेशल, जौन कि भारत के सबसे बड़ा कॉमेडियन माना जाते हैं। तो यह तरीके से एक रिवाइवल जेका कहत ही, अवधी में भा है और वो के श्रेय टेक्नोलॉजी का है। बाकी भाई सरकार के कान में जूँ नहीं रेंगी है, जौन संभ्रांत लोग हैं उन्हों के कान में जूँ नहीं रेंगी है, लेकिन कुछ बदलत है, कुछ गुनगुनाए लगे। बहुत अच्छे डॉक्टर त्रिपाठी।